ये तो मूतब तो ना, हैं? देख ली तो। हैं? अरे भाई, अरे भाई रे, फंस गया। ए बाप रे। अरे। जल्दी करा, जल्दी, जल्दी डाला, जल्दी डाला भाई, जल्दी करा इनका, जल्दी करा। छोड़ दे रे, छोड़ दे रे। का भवा? का भा? का भा? देख, पहले हमका ई बताओ। हाँ। तै कहूँ से फंसी तो नहीं है रे? का दिमाग उमाग तो नहीं खराब है? हाँ? तै कहूँ से हमका लागत है फंसी है रे, कहूँ से फंसी नहीं है ना, पक्का बता दे। नाही, पागल हो गल है का? हाँ? अरे भाई, वो का भवा, का बतिया? जो ना, ये हाथ तो जान ले एकदम, जान ले एकदम। ढोड़वा खाए के जनिया लाग रही हमरे। अरे भाई, ओ, छोड़े रे। का भवा? कुछ नहीं, कुछ नहीं बा। हम देख लेबे जो रे, अब तो बहुत बेकार सपना देखे रे आज का तो। देख्या हा? का बताई, बहुत खराब सपना रहा, हम बताउब ना। आज तो जान ला हमार जिभिया निकल आ गई के चार हाथ के। माई हो, बहुत आज तो जान ला एकदम ना हमार हालत खराब होइ गई। और जाते हम बहरे देखे, हाँ, ठीक है? ठीक है, जाओ उसको। देख तो, देख तो, चल। चली। ऐसा कौन सपना देखा कि तू मूत मारा? का बात करे रे? और का? कहाँ रे? देखता नहीं है। अरे बाप, ये तो हमारी इज्जत में चली जाती है डर के, साला डरामो जी को। कुछ नहीं रे, ऐसे सपना देखे रे, सही सही मारी सबे का। ऐसे चल, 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 चल। चला नहा धो, कपड़ा बदला। अरे माई से सब बेकार हो गया पैंटो। लला कबाड़ ड्राम वाला भाई, चावल ओवल धरक ड्राम ले ले। डिब्बा वाला आया है, जाई डिब्बा लाई ली का? डिब्बा वाला साला चला जाते तो वो हमारे, अबे सपना हम देखे, चड्डी में मूतू मारे, एमा इज्जतियो चली गए। और ई साला डब्बो कानी कहाँ से आ बता बेचे, कानी का होए हमार। डिब्बा वाला आया, डिब्बा लेकर। हैं? डिब्बा वाला आया है। अरे छोड़ा डब्बा से भी, कान का डब्बा लेबू तू? डब्बा जाए दे, का होए डब्बा? गेहूं चाउर रखे का है। अरे गेहूं चाउर रखे क्या तो ओथम झाली में भर के रख दे ना। वो सूत काट देंगे, नहीं झाल ओल। कान का तू परेशान करत हू? डब्बा उब्बा का होए ई सब? कुछ ना हुआ डब्बा उब्बा। आए, गेहूं चाउर में कम से कम पाई वही न लगी है, ओमे धई दे दवाई धई के। हमरे तो ढोंढक लागा, इनका पाई के लागी है। चला देखी ते आवा। चला। ले डिब्बा उब्बा भैया, अनाज पानी धरे का के वहाँ है। आवा जल्दी जल्दी, कान का तू परेशान कर दे है। डिब्बा ले ले भैया। का यार भैया, तू डब्बा बेचे आई जात है यार। अरे ले ले, अनाज अनाज रखे, गेहूं चाउर रखे। अरे अनाजवा तो सब सही है यार, आजकल तू न्यूज में नहीं सुनत है का यार? सुने तो बहुत। ये हमार गांड लाल हो गया यार। हाँ? तो का, डिब्बा तो सही है। सही है, डिब्बा सही है भैया। ले ले रे। लाई ले, गेहूं चाउर धरे का तो। अरे जौन दे दे, जौन उचित होए ओके भाई। मतलब इतना हलबुलाई गया कि मतलब बहुत जरूरी, बेच के हम भागब भैया। चलो ठीक। हाँ, समझा होती है। गूगल पे है ना? गूगल है। है गूगल? हाँ, हाँ, चलो ठीक है। हाँ। हाँ, सब तो ठीक है, एकदम बढ़िया है। एकदम बढ़िया है, ले जा अनाज पानी रखा अपन। हाँ, ठीक है, रख लेबे अनाज, अनाज घरे काम में। हाँ, हाँ, अनाजे बिना है ही नहीं आई। अरे अनाज का यार, हम बहुत यार, इस समय बहुत कंफ्यूज है यार, हम डब्बा उब्बा जान लगे तो। अरे ले ले, कंफ्यूज है, न्यूज देखे दराजिन। हालत खराब हो जात भैया, हमारा डब्बा देखे जान ले एकदम। अरे मनई खराब कह दें तो ऐसा नहीं सोचा। चला उतार दे, हाँ। हाँ। पकड़ा जाओ। पकड़ ले भैया। ले ले तोहरो। हाँ, हाँ, ले ले, इच्छा पूरी कर ले दोनों जने भैया। चला, साइकिलिया हुआँ लगा दे, हम भाई आवा, आवा। अगवा लेके जा, साइकिलिया खड़ी करा दे। आवा। तो कान का डब्बी डब्बा लाई ले तू, दिमाग खराब कर डावतिया। अबे चला पकड़ा कान का। अरे हमारा, अरे। ये डब्बा का नौटंकी लगाए दी ही, कान का। ए, ले रामा के मर्जी। ले चला ले, एक सारे के देखे गांड फाटा तो जान ले। एकदम सार जीव का लाटे। आहे नहीं अभी, हैं? नहीं बा, देखी सपनवा देखे रहे, एका हम चेक कइली, एमा सांस ओस तो नहीं फूलत, हैं? आराम से प्रैक्टिस लइ ली, ताकि जो मूत मारे खटिया तो मूतब तो ना, हैं? देख ली तो। अरे भाई, अरे भाई, फंस गया। ओ बाप रे। अरे, बचा। अरे बचा रे, कहाँ गए रे? करे, कहाँ गई पगलेंटी? निकाल रे। अरे, तो धक्का लेके आ जाए। अरे, चाची, छोड़ दे। निकरा कहीं। अरे, निकरा ही बिना आई। अरे, हम चेक कर रहे, बिना घुसा रहे, ना दे धक्का, दूर मत करा। अरे, निकरा ही बिना आ रहे हम। अरे, बचा ले रे। अरे, भाई, ए। रुका, हम निकारब ना तोका। अरे, बाबा, निकाल रे। अरे, अरे, भाई, ए। बचाओ रे। अरे निकारत ही, रुक जा। हैं? निकारत क्या? हाँ। ए, पकड़, हटो। पकड़, पकड़, पकड़। हटो, पकड़। अरे, खींच, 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 भाई। हाँ। हाँ। रुका। हाँ। तो ढक्कन में काहे ले रहे रे? ना रे, ढक्कन में यही में। हम तो, हमार गड़िया सोचे फाट गई। हम तो घुसा रहे चेक कर। हम तो सोचे ढक्कनवा अरे, हम गोड़वा दबा दी। हम तो सोचे ढक्कनवा बंद कर दे। हटाओ गोड़वा। हम तो सोचे ढक्कनवा बंद कर दे क्या। अरे माई, गड़िया तो हमार फाट के एकदम गोला हो गया। चेक कर रही है। ये कुछ नहीं। चला। ए भगवान, चेक करा, बहुत पहाड़ हो गया हमार। तो ढक्कनवा का करे ले रहा माई तू? ढक्कनवा भाई देख रहा होगा। मारू हमार हालत खराब कर दो, तू सोचे बंद करे आई बाटू तू। कान कैसे यार, तू बहुत हरामी नहीं यार। निकारत रहे है। निकारत यार, ढक्कनवा का मुँह नक लगे ओकरे लगावत रहू। धरे रहे है। धरे रहू, कान का धरे रहू। हमारे तो जान ले एकदम गाड़ी के जीव आई गवा। का करे में हिले रहे हा? पौड़े रहे तो ऐसे रहे मैं। पेशाब हुई के। का कान करे? कौन सा? मारी सास। बताओ, हम तो सोचे घुस के बा, चेक कैली मुजरी काई का, तो हम घुसे तो ऐसा ससुरी काई के अटक गए। ये तो गोदौरा भाई खान मोट के आबू भाई, वही में हमार गड़िए फंस गए मुजरी मोकड़िया में। और एनहु माई नहीं के आई हमका बचावे बिना, तो ओका ढक्कन लेके आई है। हम तो जाने कि आज हमका तो एमे बंद कइके एकदम टुल्लाइन नहीं है। बता रहा हूँ मैं, ई डब्बा हम राई न देब घरे में। एका ससुरी काई काम आइस अगर कौनो भंगार वाला, तो ई डब्बा हम बेच के निकारिन देबे। जौन यहाँ ना छछुंदरिया ई डब्बा मंगा ली। सपना में ये डब्बो तो हम देखे रहे ससुरी काई के तो मुतिन मारे। तबे तो हमारे तो इज्जतिये चली गई मेहरारू के सामने। भंगार वाला आई गवा तो एका हम डब्बा बेच दे 5 रुपया के ससुरी काई का। भंगार वाला, केहू आए भैया, भंगार वाला, केहू आए। अरे, डब्बा वाला आए बाटे, बेच दी ससुरी काई का निकार दे, सब डब्बा आई ससुरी, अबो नहीं आ घरवा में, अब जाई एका बेच जाई आज अब, हाँ, जब ना रहे बाँस, ना बाजे बाँसुरी, हाँ, चला, जल्दी जल्दी। नहीं बाटे, बेच आई भंगड़वा वाले का। भंगार वाला। चली ककवा। भंगार वाला। ककवा खड़ा है। ए काका, ए काका, काका। हम देखे डेराई। अरे यार, ले ले बे यार, रुक जा। डेराई में काका, ना ले। ये बहुत खराब चीज है। अरे यार, और क्या? ना ले, एका ना ले। अरे यार, प्लास्टिक लोहा लंगड़ चिल्लाते तो रहा। हाँ? हाँ? हाँ। ले ले यार, खड़ी करता, तू तो कान कहाँ गाड़ फाट गए तो भगा है। डर के मारे। खतरा चीज है। कहाँ इनका खतरा ही है भंगार। अबे चिल्लात है, भंगार ले ले, भंगार ले ले। कितने में देगा? ले, ले जा। कितने मा? अरे सब बात छोड़ा, फ्री ले जा यार तू। फ्री नहीं भाई, फ्री कैसे? तो काम फ्री देते यार, ले जाना बटे, बचला। अरे तो काम गौना बहरे निकलवा। चला, हाँ, नहीं, फिर आई का। चला, बेच दिन, जान बची हमार, छुट्टी पाई गए ससुरी का। भले चली गई डब्बा डुब्बी, हैं? अब तो कम से कम आराम से सोउब, न सपना आए, न कुछ आए। ये ससुरी जैसे ला दी डब्बा, हमार जान लगे ऐसे जीभिए निकल आई रही। हमार एकदम जान ला हालत खराब रही। हाँ, ई डब्बा डुब्बी के चक्कर बहुते बेकार होत है। अरे माई हो, चली देखी तो अपने वही पक्का है घरा वो चली बैठी। देख तो ले नहीं, अब तो जान ला एकदम राहत यहाँ को पहले से बहुत ज्यादा। चलते ही घरे वही बैठा कुर्सी लगाए के। कुर्सी तो पाई गए, अभी बैठी आराम से घरे बैठे अपने। तो आज तो जान ला चली गई लहाने खाई गया, भाई बहुत टेंशन आया। हाँ? आराम से मजा ली। ए, हाँ। हमार ड्रमो जौन हियाँ रखा रहा। ड्रमवा? हाँ। ड्रमवा तो हम बेच नहीं, हमका का मतलब था ड्रम, बताओ क्या तू बहुत आ गया? कहा था अबे बेच दी ना, कहा था हमका का पता? नहीं, कहाँ हम कहे, तू पागल या का, हम ड्रम ई भाई बैठा है, ई रहन का हाँ, नहीं रे, हम घरे घूमत रहे तो का बताओ क्या यहाँ ड्रम श्रम, तू ले रहो अपन ड्रम श्रम जाना। यहाँ बतावत यहाँ। बेच दा, बताओ तो हमका कानून। नहीं, हम नहीं जानी ड्रम व्रम, जा। बहुत ज्यादा तू आई है, हमका गुंडा। तब कैसे कहा बेच दी एकदम? अरे भाई, का मुँहे से निकल गए, जीभी नहीं आटे, चमड़क जीभी लटका यार। चला तो कम बताई। अरे कान का तू? चला, चला तो कम बताई। कहाँ चली कार ये? अरे छोड़ दे तू हमका। चला बताई जो हम। अरे रहा दे भैया। चलो, छोड़ दे रे, छोड़ दे रे। मुड़ी चलो, बताओ। छोड़ दे रे। चलो, तो हमार ड्रम बेचे। अरे भाई रे। चलो, बताओ।